त्रिलोक पर मेरी कितनी सच्ची भक्त है। पूजा वहाँ कर रही है, आवाज यहाँ तक आ रही है। या माता रानी, हमार पूजा स्वीकार किहू माता रानी, जौन गलती भई ओका क्षमा किहू माता रानी। जय माता दी, जय शेरा वाली मैया। अगर सच्चे मन से, दिल से पूजा करे तो क्यों नहीं, विनती स्वीकार है सबकी। ई देखा महारानी का, यहाँ आए ही पूजा पाठ करे। हम पूरा घर से बाहरे हे ढारेन, खाना बनाए छोड़ के पूजा पाठ करब आए ही। पूजा की महारानी, यहाँ देखो, यहाँ खाना बनाए छोड़ के आए रही, भात वात सब जरी गया है, तो यहाँ पूजा पाठ में बाझी ही। अरे चाची, हम भुलाई गेन, पूजवा करे लागेन, याद नाहीं रहि गे चाची, भुलाई गेन, गलती होइ गे चाची, फिर से चली थे घरे, दूसर खाना बनाई दी थे चाची, गलती होइ गे चाची, माफ कइ दे चाची। माफ कइ दी तुम्हें? यह बरवा पकड़ के नोच ढारब तहार, नहीं होश हवास में काम करा करो, जानी कि नहीं? तहार महतारी नाई होई कि तुम्हें छोड़ दिया, समझी कि नाई? पूरा घर के काम होश हवास से करो, एका याद रखे रहो। इतनी बड़ी होई गयू, तमीज अकिल सीख लियो, जानी कि नाई? नहीं बिहान के पराए घरे जाबू, तो यह सभे कही कि महतरिया हइये नाई, चचियावा कुछ तौर तमीज सिखइबे नाई किहिस है। अच्छा छोड़ दे चाची, छोड़ दे चाची, चलो हम दूसर खाना बनाए देब चाची, गलती होई गई। नाई लिहू दूसर खाना, अब पूरा घर के काम कइ ढारियो, जानियो? अब बैठी रही हाथ पे हाथ धरे, चले दिहे सखिया सहेलर के संगरी घूमे, आवे के नाव नाई लिहे फिर। अच्छा माफ कर दे चाची, कहूँ नहीं जाब घूमे, अब चली तब दूसर खाना बनाए दी तो चाची हो। ठीक ढंग से खाना बनाए के लेके आयु, हमार बिटिया बाहरे बैठी ही, हूँ नहुआए धोआए ले, तब तक हम जाई रील बनाए ली। अरे दादा रे दादा, हमार गटइया पिराए लाग चाची, इतना जोर बरवा नोचे रही, पूरा बरवा उखाड़ ली हमार। चली अब घरे जल्दी से दूसर खाना बनाए ली, नहीं चाची बहुत मारी। वीडियो बना के डालब नेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, ले चली घुमावे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा। अरे परमिलिया क अम्मा, कहाँ गई बिटिया, अपन बड़की बिटिया? गई हुई कहूँ सखिया सहेलर से बतुआए। बड़की बिटिया, बड़की बिटिया, अपने बिटिया के बारे में कब्बो नाहीं पूछत है। अरे नाहीं यार, बड़की बिटिया, छोटकी बिटिया, दुनो यक्कै समान तो हैं, इम्हे अंतर काव बाय? अंतर काहे नाहीं बाय? वो तोहरे भाई बिटिया, भौजाई बिटिया, हमार थोड़ी ना है। आ तोहरे आपन बिटिया है, ओकरे बारे में ज्यादा पूछा करो, जानो कि नाहीं? देखो भैया भौजी हमार नाई रह गए तो चाची चाचा होई हमरे सबे, तो हमरे सबका जिम्मेदारी नाई बनत है कि बिटिया के देखी उनके, उनके बिटिया हमरे बिटिया में कोनो फर्क है? उहो तो हमार बिटिया हुए। देखो जमीन जायदाद जेवर गहना कुल हम धरे हन, तो हमार फर्ज बनत है कि हम बिटिया का आपन मानी, और तू मानो चाहे ना मानो, हम अपने बिटिया से बढ़ि के मानब ओका। रहे दे, तू बताओ चाहे ना बताओ कहाँ गई, हम जाइत खुद ढूंढ लेब अपने बिटिया का। सीमा, ओ सीमा बिटिया, कहाँ हिउ सीमा? जब देखा तब वही भाई बिटिया, भौजाई की बिटिया, और कुछ बिलगाते नहीं। अपने बिटिया के बारे में तो तनिको सोचही वाले नहीं है। माई मर गए, दादा मर गए, इहो मर जात तो काज निकाल का कुल अच्छे नहीं बैठी रही, इहो मर जात बवाल खत्म हुआ। 9 दिन का नवरात्र मैं तो मैया मंदिर जाऊंगी, सास को ले जाऊंगी, ससुर को ले जाऊंगी। जल्दी जल्दी खनवा बनाई ली, चाची मांगे रही, बनाई ले जाई, दे आई चाची का। या बिटिया सीमा। का हुआ चाचा? तार चाची काम वाम नाई करत ही का? वो तो कहत ही कि गई ही घूमे अपने सखिया सहेलर के संगरी, और तू तो यहाँ बैठ के बिटिया खाना बनावत ही। का बताई चाचा का, अगर कहि देब चाचा से तो यह सोचिहैं चाची झूठ बोले हैं, कहूँ चाची के मारे ना लागे। अरे चाचा घुमही गए न हा, चाची के तो पता नहीं कि हम अंदर बैठ के खाना बनाइत है। पीछे से आए के कहन लाओ खाना बनाई ली, सब खाए पी लिए। सही बोलत ही बिटिया, झूठ तो नाहीं बोलत ही अपने चाची के बचावे खत्ती? झूठ ना बोले बिटिया, अगर तुहें जबरदस्ती काम वाम करवावत होइहें तो बताए हमसे, तोहर महतारी बाप ना है तो का है, तोहर चाचा तो जिंदा है। अगर वो जबरदस्ती काम करवावत हो तो बताए, हम उठाए के लाठी पीट ढारब उन्हें। नाहीं चाचा, झूठ नाहीं बोलित है, चाची जबरदस्ती काम नाहीं करवावत ही। हम घूमी टहरी चाहे जौन करी, चाची कुछु नाहीं कहत ही। पूरा घर के काम चाची करत ही, अपने बिटिया के तरह मानत ही हमें चाचा। हे बिटिया, हम कैसे मान ली कि तुहें नाहीं कुछ कहत ही, तुहसे नाहीं कुछ करवावत ही? जब हमसे वो इतना उल्टा सीधा बोलत ही तो हमरे ना रहे तुहें नाहीं बोलत होई, हमें नाहीं विश्वास होत है। या दुर्गा माता, ठीक कइ दे, हमरे तो बुखार चढ़ा, कैसे कमवा करब? चाची दवाइयो नाहीं दी हैं, कैसे कमवा करी? हमरे तो चक्कर आवत है माता जी। ओए सीमा! आई रे मोरी मैया, चाची आवत ही, अब फिर काम करे कही, आज तो बुखार चढ़ी गया इतना कस के, कैसे करब काम धंधा? अच्छा, तो महारानी यहाँ आराम फरमाए रही। ए महारानी, कोनो राजा महाराजा घर के नाई हो, उठो, उठ के चौका बर्तन करो, खाना बनाओ, चाचा तोरे ड्यूटी पे जाए के है। चाची, हमरे बहुत जोर बुखार चढ़ा, हमें दवाई लाइके दे दो, खाई ली, उतरी जाई, ओकरे बाद काम धंधा कई देबे। अच्छा, ऐसन बहाना बनावत हो? और कोनो बहाना तुहें नाई मिला रहा महारानी? उठाई मुंगरी पीट पाट के धई दी तुहें। उठ के काम धंधा कर ले, बुखारे में नाटक ना करो। ई कुल नाटक बहुत पुराना होई गवा, समझ गयू? उठ के चलो काम करो। हे चाची, सही कही त हमरे बहुत जोर से बुखार है चाची हो। हमार माथा छुई के देखो कितना तेज गरम है। गोड़ नाई बा गोड़ छुअब तहार, मूड़ छुई, माथा छुई के देखी। उठ के काम करो, बुखार हुए चाहे जवन हुए, उठ के खाना बनाई दे, तोरे चाचा के ड्यूटी पे जाए के, जानियो कि नाही? कमवा कई ले, अगर कहूँ चाचा तार भूखे चला गए ड्यूटी पे ना, तब जान लियो, उठे बैठे लायक नाई छोड़ब तुहे, इतना पीटब हम। ठीक है चाची, जल्दी हम काम करी, तुम मारे ना हमका, लेकिन ठीक है, जल्दी जल्दी कई लियो, खाना वाना बनाई लियो, चाचा तार भी सोवत हैं, उठई वाले हैं। हे दुर्गा मैया, का करी, बहुत जोरन का बुखार है। केहू लाइके दवाई दे देत, खाइ ली तो ठीक रहे। चाचा से कही, कहूँ चाची जान पइहें तो बहुत मरिहें। हे माता रानी, मदद करो हमार। लगता है पृथ्वी लोक पर मेरी सीमा बेटी को बहुत कष्ट है, अब मुझे वहाँ जाना ही होगा। बहुत अत्याचार हो गया उसके साथ। चिंता मत करो बेटी, मैं आ रही हूँ, आपकी माँ आ रही है। या महारानी, बनाए भई खनवा होइए कि नाई? खड़िए रहबो ही, बुखार चढ़ा, बुखार चढ़ा है। जल्दी बताओ, के लाइके दवाई दीसी? जल्दी बताओ, नहीं तो लाइके सोटा पिटबे करब तोहे। जय दुर्गा मैया, अगर हम आपका भक्ति किहन है तो प्रगट हो मैया, प्रगट हो। नाटक लगा के रखे है, तो कति दुर्गा मैया प्रगट हुई है? पकड़ के झोंटवा अपन नोच डारब, नहीं चुप मार के खाना बना के लेके आयु। आँखें खोलो सीमा बेटी। जय माता रानी, जय दुर्गे मैया, जय माता दी। अरे राम रे राम, किया पटकत है उठाए का हम्मे बपई, हमरे अखिए से बिलगातो नाई है। अरे सीमा बिटिया, कहाँ गई, कहाँ हिउ? अरे सीमा बिटिया बचाओ, किया हम्मे बार बार उठाए के पटकत है, अखिए से बिलगातो नाई है। पता नहीं के उठाए उठाए बहुत पटकत है बिटिया, केहू हम्मे जैसे मारत है बिटिया, कहाँ है? हमरे अखिए से कुछ नहीं बिलगात है। तुम लोगों के साथ ऐसा ही होना चाहिए, हमारी भक्तों को परेशान करती हो। हमारी सीमा बेटी को तुमने परेशान किया है, उसी का ये भोग मिल रहा है, अब भुगतो। के बोला, के बोला हमरे आगे पीछे, के बोला? ए चाची, दुर्गा मैया साक्षात आई ही तोहरे आँखी के सामने, आँखी खोलो और देखो। हैं, दुर्गा मैया जी, हम तो अंधरियाई गए हैं सिमिया, हमरे कुछ देखाते नाई है, कैसे देखी? माता रानी, हमरे चाची के आँख ठीक कइ दे, मानी तो गलती की ही, लेकिन क्षमा कइ दे माता रानी, ठीक कइ दे माता रानी, ठीक कइ दे दुर्गा मैया, हमेशा हम अपने चाचा चाची के सुखी देखा चाहित है मैया। ठीक है सीमा बेटी, तुम कह रही हो तो इसकी आंखें ठीक कर दे रही हूँ, लेकिन ये संसार देखने लायक ही नहीं है, बहुत दुष्ट है। अरे बिटिया, हमें देखाए लाग। हाँ बिटिया, सही दुर्गा मैया साक्षात आई गई हैं। जय हो दुर्गा मैया, आपकी लीला अपरंपार है। धन्य हो मैया, धन्य हो। बोलो दुर्गे मैया की। जय हो, जय हो, जय हो मैया की। हे दुर्गा मैया, हमें माफ कइ दियो, बहुत अत्याचार किहन अपने सीमा बिटिया के साथे, अब नाई ऐसन करब माता जी, माफ कइ दे माता जी हमें। दुर्गा मैया, हाथ जोड़ के विनती करी था आपसे, हमार विनती स्वीकार करो माता। अब अपने सीमा बिटिया कब्बो नहीं इतना सतैबे, आपन बिटिया मनबे हम माता जी, माफ कइ दो माता जी। ठीक है, जा मूर्ख, अपनी बेटी की तरफ से मैं तुझे माफ कर रही हूँ, बेटी की वजह से सिर्फ माफ कर रही हूँ, तेरा अत्याचार माफ करने लायक ही नहीं है। हे सीमा बिटिया, तुहू माफ कइ दियो हमका, अब नाई ऐसन गलती करब बिटिया। अरे चाची, आप हमसे माफी वाफी ना मांगो, हमें माफ कइ दियो, आप हमसे बड़ी ही हो। बोलो दुर्गा मैया की जय।